का बताई, हमरे घर के रिकॉर्ड बहुत बेकार है। हैं, कोई केर मान और सम्मान नाहीं रही। का बताई, अब का बताई, बताओ, हाले काका हमरे बैठ हैं कब से, सब लापरवाह हैं, सब कुलच्छनी परिवार है हमरे घर के, हैं, कुलच्छनी परिवार है। अब बताओ, आधा घंटा से बेचारू बैठ हुइहैं। Amazing! कोई पूछैया नाहीं है, यही उमरिया में है, समझे हो? जा, इनहो आई गया, कुछ बैठा हम सोचत रहन, तो इनहो आई गया, वैसे हम्मे देर होइगा। तो देर काहे ना होई? हो चुलबुली काकी, चुलबुली काकी, अरे काका के बड़ा देर होत है। चुलबुली काकी, ओ चुलबुली काकी, ओ चुलबुली काकी। का हुआ रे? अरे का होए रे, काका के बड़ा देर होत है, बेचारू बैठे हैं आधा घंटा से, लौतिउ नाहीं खाए कवा, परसतिउ नाहीं काका खाए। का रे? काका खाए। अरे बाबा, का होइगा काका? ये हमार मान सम्मान करे आवत हैं, आया है। ये हम खैकवा खाई थे, मारे को उल्ट जाई। अरे हम जानी बैठो सही खैकवा खाते बैठो काका। ये हम काका खात है। अरे दादा। ना जान पावा करो तुम, ना बोला करो। अरे गलती हो गया काका। खाना खवाओ। खवाओ पनिया। मान सम्मान हमार करे। हाँ। तो बोले बिल्कुल एकदम। मामा खा फैरिया भाई। अरे हम ना जान पाए काकी। Amazing! अरे तोहका ई जौन है तो नहीं का जान पड़त है? अरे हम जाने कि आज तू यही खाबो। अब चले जाओ। मार गिरा दे। बैठ जइहैं जहाँ होई तहाँ धसक्का मार के, तब और का होई? बिल्कुल एकदम बैठ जइहैं आई के। ये, तोरा चला दी हेरिया। हैं? एक दादा यहाँ, आज बताओ, ये तनी मार डारा जाई कहियो, ये गाड़ लीन जाई। जहाँ होई तहाँ बैठ जाओ, तब और का होई? अरे।